कहाँ जात है बुढ़ऊ? जात ही खेते। आज नाग पंचमी हउवे, नाग देवता के पूजा उजा ना होई का? नाग देवता के पूजा होई? हाँ, हर साल पूजा करेला, जौन हो उतरावन चढ़ावेला, अबकी ना चढ़ाइब्या? अच्छा, एक काम कर, त दूध चाउर तैयार कर, हम नहाए के आवत है, एकरे बाद नाग देवता के पूजा करब। ठीक हो, जल्दी जावा। अरे चाचा, ई दूध और गोइठी ले कहाँ जाते हैं मर्दवा? अरे भैया, आज नाग पंचमी हो, जात है नाग देवता के पूजा करे। नाग देवता के पूजा? तब का? अरे मर्दवा, नाग देवता के पूजा कराला? करे भैया, अगर पूजा ना करब, लड़िका छेहर हन, गोरू बछरू हन, केहू काट लेइहें, तब का होई? यस तई उनकर पूजा दे देब, अपन पूजा लेके अपने स्थान पे रहिहें। अपने स्थान पे रहिहें? तब का? रुका तो हमहू लेके आवत है। का जुगनू भाई, तू तो बहुत पहिलवा आइए है। अरे भैया, हम कब्बा से आई, अगिया ना बरत रहा, ये तो बहिन के आग धरे से। ए भैया, तनी सा अगिया हमहू दे, हमहू जराई ली अपन। जराओ भैया, निकाल ला अगिया, निकाल ला। ओ मेनू भैया, तोहार तो अगिया बरिया, हमरे अगिया बुतिया। अरे भैया, तोरो बरी, तनी फूंक। का हो चाचा, धराए है आग? हाँ भैया, धराई। कैसन, तोर बाऊ नान का भैया? मोर बाऊ ना रहेन, मोर माई कहे लइयो तहीं चढ़ाए आओ। ठीक, ठीक, बैठ, चढ़ाओ। ठीक हो। का चाचा, बनावत है? हाँ, का रे भैया, तै कुछ लेके आए ना, चढ़ाइबे ना का? ए चाचा, गए हम, माई कहे दूध और चाउर दे दे, लइया थे नाग देवता के चढ़ावे के, माई कहा तो अपने खंदनवा में मरन पड़ल, अब की ना चढ़ी। जाए, जब मरन पड़ल बा त कैसे चढ़ी भैया? बैठ अब्बा, हमने बनवत है, परसदवा खाए के जाए। ठीक चाचा, ठीक। को चाचा, अबहिन चाउर डालत है मर्दवा, तब तो बड़ी टाइम लग जाए होए में अबहिन। अबहिन औते है, तब तक अकताइए, हमने भी नहीं चाहे के अहरा लगाए के आग बार के सुलगाए के खोआवत है, हमने ना अतकाने है और तोहे अतकाई धरे बाय। चला तो बैठा है। नाही सरऊ, पूजा पाठ इतना जल्दी हो जाला? ओ मेलू भैया। का भैया? पनिया तैले ना बाटा, उछबे कैसे? पनिया आ याद बने है रे, जो जल्दी से नलका पर से एक डोलू पानी लाओ। ठीक, अच्छा। दौड़ के लेके आए। इन डोलुआ निक के धो ले हा। ठीक। को मेलू भैया। का भैया? सोनुआ कब से पानी आने गए बाटा, जाउर तो है ये बाटा। यार, जरूरत हमरा होई, सरवा आए त ना आए बहिन। आवत हो चाचा, हुए बा। अच्छा, आवत बा भैया, उहे देखा पानी लेके आवत बा। आवे दे। जुगनू चाचा, ला पानी। ए सोनू भैया। का? तनी हउए जंगलवा में से आमे के पतई तोड़े आओ तो। अब आमे के पतई का होई? सारे उही जौरा चढ़ा के नाग देवता के पूजा होई। बे मर्दवा, तोहन लोग जितना हमें प्रसाद ना खिबो, उससे ज्यादा हमें दौड़ाए ना आवत है। अरे भैया, पतैया लेके आओ, तुरंते प्रसाद खाओ, तैयार बजो। ठीक हो। मेलू चाचा, ला पतई। ए भैया, हम अगरबत्ती भुलाइए, तनी दौड़ के दुकनिया पर से अगरबत्ती लेत होते। बे मर्दवा, खाली काहे मोके परेशान करते हैं? परेशान ना करत है, दौड़ के अगरबत्तिया लेके आओ, हम भुलाइए रहे। ठीक, अच्छा। अरे चाचा, कहाँ जाते हैं अगरबत्तिया ले? अबहिन सरऊ अगरबत्ती लेके आवत है, हमने चढ़ाए के अब जाती घरे। चढ़ाई जाता है घरे? हाँ। प्रसाद बदे? प्रसादवा तो हमने खा लिए सारे, अब तो खाली बदे लिया हो। आवे में लेट के जात, हम का करी? मर्दवा 25 दिन दौड़ाया, हमें प्रसादवा ना देते यार। हे दादा, दादा। कोई बनम कैसन यहाँ लोग अगेठा सुलगाए हैं? का बनावत हैं ये? का चाचा? का रे भैया? कोहो मर्दवा, ई तीनों जनी अलगे अलगे अगेठा सुलगाए का बनावत है? अरे भैया, आज नाग पंचमी है, नाग बाबा के पूजा करे बदे हमन लोग जाउर बनावत है। जाउर बनावत है? तब का, नाग बाबा के चढ़ाई। अरे नाग बाबा का चढ़ाई बा मर्दवा? अरे सारे, नाग बाबा के ना चढ़ाई जाई तो कैसे काम चली? अरे मर्दवा, ई नाग बाबा के पूजा पाठ कराल चाचा? अरे सारे, हम तो कहत है तहू ही बैठ, अब्बे जौरा बना ले, प्रसाद खा ले नाग बाबा के। प्रसादवा निकला गी? हाँ, अरे सारे, प्रसाद ना निकला गी। ठीक, तो हम बैठे थे। नहीं, नाग बाबा चाप दइहें, उलट जाबे, मुँह बाय कत्ता सर पड़ा रहबे। कम से कम प्रसादवे खाए ले। करे झिंगा सारे, तहूँ आ रे चढ़त, मोके कहाँ ना लिया है? तोहे के लिया काई? करे सारे, बैठा का है, आवा तो नौ, नाग देवता के प्रसादवा चढ़ा दे। तू चढ़ाए लब्बा, हमने चढ़ाई आराम से। जा चढ़ावा सारे हो। ए चाचा, प्रसादवा हमें दा। तो हाँ, एक सारे पहले दे दे प्रसादवा, नाग देवता के हम बनाए है चढ़ावे बदे, उन्हें ना चढ़ाई। ठीक है, चढ़ा ले। चूतिया सारी नहीं तो। भगावा सारे के, भागे से, सब प्रसाद खाइए। आज तो बहुत मस्त मौसम बनल हो, ऐसन मौसम तो हम कहियो देखबे न करी। ए झिंगन, झिंगन, ए झिंगना। का कहत है, बतावा, का? कुछ कहत ना है सारे, चल दोनों मिला चंदा लगाइए, आज कुछ बनाए खाइए घर पे। का बनाइए? चल मैगी बनाइए। मैगी मैं ना खाए पाइबे, तू जा अपने घरे बनाए खाए ला। अबे बहुत बढ़िया मौसम बनल हो, बरसात रही है, खात रह, कितनी मजा आई। अरे मौसम बहुत बढ़िया बना हो, तो मैगी खाए बिना मौसम बना हो? तब का खाबे? कुछ अलग बनाओ, जो तेल मसाला लगे। अबे इतनी बेर सावन चला तो भोलेनाथ के दिन हो, वो कुल ना अच्छा लागी भाई। वो तू सही कहत है, लेकिन हम पैसा ना देब भैया, तोरे साथे चलब बाजारे, सामान खरीदवा के लेके आई, खाब, लेकिन पैसा देब ना। चला, समनिया खरीदवा जा। चला। को मैगी में काव काव पड़ी? काव काव पड़ी, मैगी मसाला रहबे करेला, तेल लेवे कोई, प्याज लेवे कोई, लहसुन लेवे कोई। को मेलू, का अपने घर में बतियावत है? आओ चल लगा सुनिया। चला। हई ले 500 रुपया पकड़, जो बजारे, आधा किलो पनीर ले ले और मटर ले ले, मसाला ओमन बनावे बदे ले ले, और हऊ जौन बड़का बड़का चौरा होला पुलौआ बनवाए बदे, ओके ले ले। बढ़िया से आज बरसात होत, बनाए के और बढ़िया से खाई जाए। और कुछ लेवे क हो बाबू? मन कही त एक ठे 80 वाली ले ले। ठीक बाटे बाबू, लइके आवत हई। बापो पूत आधा आधा मार ले। ठीक बा। भाग, भाग सारे, जुगनुआ यहाँ आवत, भाग। ओहो यार, तू जात है 10 रुपया के मैगी खरीद के बनावे, देखत है अपने बापे पूत हैं ना, आधा किलो जात हैं पनीर खरीद के लइहैं, बनइहैं। हम तो कहत है ना, हैं? चल लाइके मैगिया बनाए के धीरे से आधी कटोरी लाइके इन्हन लोग के दे दिल जाए। जब मैगिया देब, त इन्हन लोग शरमइहैं, लजइहैं, हम लोग पनीरिया खियबे करिहैं। सही कहत है, चला। ए चाचा, चाचा हो, चाचा। का रे भैया? अरे चाचा, बरसात होत रहा, हमने मनोरंजन के मारे मैगी बना ले, तोहू लोग खा ले, हाँ? बहुत बढ़िया करे भैया, हमहू बरसतवा मनोरंजन के मारे पनीर मंगावत रहे, पनीरिया खतम होइए, वैसे चला आया जुगनुआ सरवा। अब तोहन लोग मैगी दे दे, ये खा गुजारा कर ले। पनीरिया ना बनाई जा? कहाँ से पनीरिया बनाई जब ना मिलल है? दे मत हमार मैगी। अरे सारे मैगिया दे छोड़ ले। अरे मर्दवा, वही लालच में तो हमने तुम्हें मैगी दे, सुने रहे तू पनीर बनावे जाते, हमने कहा तुम्हें मैगी दे, तू हमने पनीर देबे, जब देबे ना कर तब के चलो। ए चाचा। का रे? तनकी आपन वॉशिंग मशीनिया चालू करते ही कपड़वा धोए ले। तो ना सारे हमार वॉशिंग मशीनिया फ्री पाई है, लेहना के लेहना कपड़ा लेके आवत है, जा अच्छा धोए ले। कहाँ बा? वहीं बा अंदर, और कहाँ बा? ठीक बा। ए चाचा। का रे भैया? कहाँ जात है? ए, जात ही कौनो काम से, बतावा। तनकी अपन वो चक्किया चालू करता, तनकी गेहूं रहा पीसे के। का रे सारे, तोन्ने हमें जिए ना देबे, कैसो कैसो हम अपने लड़का के बियाहे में चक्की और वॉशिंग मशीन कुल सामान लेहे, अब तोहई लोग बदे लेहे हई हम। अरे चाचा, मोर माई गेहूं धोए रही, उहे पीसे के रहा। चल सारे, अच्छा पीस ले। का हो चाचा, का हाल चाल हो? ठीक बा भैया सोनू, और बताओ, घरे सब ठीक ठाक बा? हाँ ठीक बा यार, जात रहे हमके तनी तोहार हाल चाल ले ले। बहुत बढ़िया करे। हे चाचा। का हो? नलकवा पर के पनिया बड़ा गरम आवत हो, पियात ना, पर तनकी यहीं बोतलवा में पनिया भर के अपने फ्रिजिया में रख दे, ठंडाई आई त आइब लइ जाब। जाओ सारे, उही भर के धइ ले, तोर नौकर ना है, फ्रिजियो में हमरे धरबे और पनियो भरब तोर हम। को चाचा, कहीं तुम्हारे फ्रिज में रखा था? अरे, ई साला बहुत चूतिया हो। हमरे लड़को ससुररिया वाले यही बदे कुल देहले हैं भैया, पनिया ना रखत हो। एक दाएं एक लेहना कपड़ा है, सरवा धोए के लइए वॉशिंग मशीन में, एक दाएं गोहूं लग गए पीस के, अब पानी लेके आए हो तीसरी दाएं। के सारे अपने में काहे ना था थे? का रे सारे तोरे हो का? हाँ चाचा, हउए, हम सोचे हमरे बिलिया ज्यादा आई, ऐसी बढ़िया लावा तोरहिन कैली। पानी लेके आया, आवा, आवा, सारू, आवा। ए झिंगन, झिंगन भाई। का हो? ए भैया, हमरी के यहाँ साँझे खाना बनी, खाना खाए को चला आया, खा लिया तो। काहे खियावत है? अरे हमार लड़कवा ग रहा विदेश कमाए, कमाए का आए बा 5 साल बाद भैया, उहे खाना खियावत है। अरे यार, दुनिया पैसा बचावत है, तू खाना खियावत है गाँव वालन के। अरे मर्दवा, देवी देवता के मना रहे, उहे चढ़ावत या चढ़ावत, उहे खाना खियाती, गाँव भर खाए नहीं है। चला ठीक बा, आई अब। लेकिन आई जा साँझे जरूर। ठीक भैया, आई अब। ठीक। ए जुगनुआ। का हो? तोर बाऊ कहाँ हैं? बाऊ कहीं गइल बाटेन। कहीं गइल बाटेन? हाँ। हम अपनी के खाना बनवाती साँझे खाना खाए को, तोर बाऊ अइहें त कह दे हमरी के खाना खा लिहें। एक जनी खइहें घरो भर? एक जनी खइहें, चलो घरो भर में भंडारा चल का? तो बाऊ हमार परसों अइहें। परसों अइहें? हाँ। तब तहीं चला आए खा ले। चला ठीक हो। जरूर चला आए। आइब। ए चाचा। का भैया? आज हमरी के यहाँ खाना बनत हो, खाना खाए के बा। कैसन खाना खियावत है यार? अरे हमरे लड़कवा 5 साल बाद आयल है आज विदेश से, तो हम देवी देवता के मनौती मनाए रहे, उहे चढ़ावा चढ़ाए है, तो उहे खाना खियावत है। चला भैया, बहुत बढ़िया करत है, ये दतुअन करके हम तुरंते आवत है। अरे तुरंते ना आवे को मर्दवा, सँझवा खाना खियाई, सँझवा खाया। ठीक हो, तब सँझवा का आइया। भुलाया मत, लेकिन चला आया ना। अरे हम तुरंत आइब। ले भैया, तू धोला। का भैया, तुम लोग खाना खाए भे का हाथ धोत है? हाँ चाचा, हम लोग खाना खाए भे, तोहू खाए ला। हे भैया, दू रोटी निकलो, हम हाली खाए ले। अरे चाचा, तोहे तो हम खाना खाए के कहिले रहे, लेकिन आए के बाद हमार लड़कवा कहा तो चाचा खाना मत खियाया। को मर्दवा कह का रहत लड़कवा साला कैसे मने करत हो? कहा तो उनकर आंगज बहुत खराब हो, जेके यहाँ खाना खा लेलन, ओकरे अन्न मुहस्सरे होत कबो। का करे बोला के लइका रहा हमें? चाचा, हमसे गलती हुई है, अब ना खिया पाइब। चूतिया सारा, हमेशा बोला के हमें फंसा देला तोन्ने। कहाँ जात है वो? जात रहे कबाड़ी बुलावे। का करे? अरे घरा कुल कबाड़ पड़ा है, मर्दे मशीनिया हो, केवड़िया हो, लोहवा वाली गिरिलिया, कुल हइन मोटरा हो, थेसरवा हो, और का ना हलरवा हो, कुल बेचब। बेच का करबे? पैसा लेबर का करब? अकेले? और का, सब देब का पैसा हम? चला तू बेचा, तोहे बेचवाई ला। कहाँ जात है बाबू? जात है बजारे भैंसी के चूनी आने। उन कहाँ गए? पता न कहाँ गए, उन्हें लेके हम बैठा है। तू ना कत्तो भेजे है यार? नहीं, हम ना भेजे है। उनके हैं कबाड़ी बुलावे, कहते हैं जितना लोहा लक्कड़ वाला सामान हो कुल हम बेच देब। तो बेच दे सारे, तोके का दिक्कत हो? को मर्दवा तो उन खरीदे रहेन। अरे हम ही खरीदे है, चलावल उहे कुल ने, बेचत बा बेचे दे, तोसे का मतलब? तो दू रोटी खाए पड़ा रहो। तो बेच के उन पैसा रख लेंगे और हम का करी? पैसा ले कहाँ जाबे तू? तो उन कहाँ ले जइहें? पैक सारे, दिमाग हमार मत खराब करा तुमने, बेचे तो बेचे सारे, तै जो चुप मार के। तै आधा हमहू दे दिए, नहीं देख ले, हम बेचे नहीं देब। भाग सारे, हम जाती बजारे। कहाँ घर में जाता चापे भैया? अरे सारे, कबाड़ी बोलाए के लेके आवत ही, लोहा लकड़वा निकालब तबे न तौलिहैं। जा अपने बाप के जब बोलाए के लेके अइबे तबे बटी। एमे बाप का करिए सारे, हमें बेचे को ना? ए, तोहे बेचे को, हमार ना बा। अब तुम्हारा वही है, मैं हिस्सा भैया। काहे? का रे सारे, कौन ड्रामा करे है रे तूने? को मर्दा, लोहा लकड़वा काहे ना बेचे देता? का रे झिंगना, तै का परेशान है सारे, बेचे देते काहे? हम चूतिया ही का राजू? चलावे ना सारे एको दिन। ना चलाई, बेचे के ना बा, हम जाती नेपाल बोला के लेके, ओकरे बादे कबाड़ी खोले, तबे बटी, तबे बिकी। चल सारे, बोला के लाओ नेपाल। अगर हलिया फिर यो जान ले, दोनों जनी के मारम ही लठिए लठिए। चल सारे, बोला के लाओ ना, बस थबड़ा थबड़ा मारब कुत्ता सारे नहीं तो। बाबू, ओके साले तू इतना मनबढ़ के दे यार, आज हमसे वो जबान लड़ाए लायक होई गेलो। तहु सारे मनबढ़ भाई, तोर छोट भाई हो, एको बात तू मान लेवा कर। ओ नेपाल लिया का, ये भी नहीं नपिए, नहीं बटिए, तबे बिची। का नापे का और का बांटे को भैया बतावा ना, बांट के हम जाई जल्दी। अरे नापे कुछ ना हो, लोहा लक्कड़ के सामान हो, कोल्हू हो, कराह हो, थ्रेसर हो, हालर हो, साटिन हो, मोटर हो, ये कुल 1/2 कह दा। 1/3 करा, हमरो हिस्सा लगवावा। तो एक काम करा, ई तोहार छोट लड़का बाटे, एके आधा हिस्सा द्या, आधा में से दोनों बाप पूत ल्या। और कहो नेपाल साहब, हम सुने रहे नेपाल आज जमीन जायदाद बांटे ने, और तू आज लोहा लक्कड़ बांटे थे। बड़का नेपाल पोत में यार। सराऊ नहीं था यार। जमीन बटत आधा है, नहीं, जमीन बटत है। अरे यार, तू हम लोगन हमेशा गलत काम करे। गलत है। भाग, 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 भाग। कहाँ जाते हैं रे दोनों मिला? जात ही चारा खन्ने, मछरी मारे जाब। का रे सारे, तोने एकदम से पगला गया है का? आज साल भर एक त्योहार हो, नहाए धोए के राखी बंधवावे के चाही। तोर बहिन छोट अगौरत होई हुआ और तोने सारे मछरी मारे जाते हैं। अरे तो रखिया के त्योहारवा दिना भर रही ना, सजमा का ना बनवा ले। चल सारू, नहा धो के जल्दी से राखी बंधवावा। जाते किनारे, जाओ। चूतिया सारे, नहीं तो वो अगौरत बाई कब से ना लोग सारे लोग मछरी मार के आई हैं, तब तक वो भूखे रही। बहला सारे नहीं तो। कहाँ से घूम के आवत है रे तोने? घूम के ना आवत ही, बाबू भेजे न राखी बनावे दे, रखिया बांध दे। नाय है। हम ना नहाए तो नहाए का? हम तो नहाए है, तहने सुबेरे घूमत है, नहाए एको दा है ना है, और ये राखी बनावे। तोके बांधे को बांध, नहीं तो मत बांध, समझी ना, नहाए वाए ना जाब। बाबू बुला के लेके आई, अब सोच के दिए दोनों जनी के। अब बीच में बाबू कहे के लायक बेरत है। नहाए है। अब है ना। तब जो नहाए वाए का, तब रे रखिया बांधे, कैसे बांध दे? तो राज बांधे खातिर, समझी ना। जाती बाबू बुला के रुक, लेके। अच्छा, जाती नहा ले, चल ले। लाओ भैया, तोरे हाथ में पहले बांध दी। ला पहले हमें बांध। बांध दे सारे, बांध दे पहले। देखी सर, कै रुपया देंगे अब। देव ने तोसी का मतलब? कहाँ देबे, धरे है 1 रुपया कमाई के? चाहे जहाँ दे। अब देखब कै रुपया दे ले तू सरऊ। राखी बनावे सबसे आगे कूदा है। लो भैया, अब तुहे बानी। अब कहाँ जाते रे? चाहे जहाँ जाई, तोसी का मतलब? ए सरऊ, कहाँ जाते, पैसा वैसा देबे के? हम जाते पैसा वाला का देव ने। देखी ले, कै रुपया दे ला लावा। अरे बहनी, 10,000 रुपया ते अपने भी कुछ खरीद ली। ठीक भैया। का रे साले, 10,000 रुपया कहाँ ते पाए है? एक साल से हम जुटा जुटा रखत रहे, रखिए बिदा। अब तू जा लेके आवा 20,000 का, ये बैठा जिन। लेके आवा फिर रुका। का रे साले झिंगना, ते पैसा लाए कहाँ दे बहनी के? अब बहन तो है बताए, हम एक साल से जुटा जुटा रखत रहे, रखिए बिदा हुए लाग दे। तो हम जौन अपने पैंटों में पैसा रखे, वो पैसा कहाँ हो? ओ मतलब तोहरे कहाँ पैसा रहा जो? साले तो सही से बता, पैसा कहाँ लाग है? का रे सारे, ओकर लड़ाई करे है रे? भाई साला हमरे पैंटे में से पैसा चुरा के लाग बहनी दे 10,000 रुपया। चल दे दे बहनी 10,000, तो जाए दे। पहले हमारे पैसे तो चल दे। काहे सारे मार झगड़ा करे है यार? हला तहने अपन पैसे पकड़ा, खाली चुपचाप आके राखी बनवा ले, लेकर बस झगड़ा करे है यार। जा सारे ले जा अपन पैसा, रखा तोने। हमारे पैसे दे साले दे। चूतिया सारे नहीं तो पैसा बदे लड़ाई करे हैं। हे ले बहनी, हे 10,000 रुपया धर ले। रहा दे, जब झगड़ा करे खाऊ, हम को रुपया मत डाला। नहीं, रखे रहो तो। नहीं ला। रखे रहो, रखे रहो।